ताली बजाओ। 500 के खूब गाड़ी चलाओ। काटो, हाँ। 500 के कुर्सी काटो, खटिया कोरडोर खोलो, डिब्बा धरो, हाँ, और दुई मनई इनके पाछे काज करो। अब वो आइए है भैया, अब का करी? सीधा कर, मैं कहीं और लगा दूंगा सुई। ये तो बहुत फास्ट चलावत है। मर्दे है यार, मर्दे, हाँ। चिन्ह तो केकर घर का? पता नहीं कौन कहाँ पे, हमें कौन पता है? तो ये आज कुछ प्रसाद इनका धरा उठावा। रुक जा, तनका रुक जा, भर भर लाओ, हम जाके बोल दी है। वो, चलो, चलो, पकड़ा दी, फट फट तो बोल दियो भाई, मुँह तो नहीं चले, एक बार डरा उठता हो। हाँ, हाँ, तो रुक जाओ तनका। लाओ, जल्दी करो। हाँ यार। इसका लिखा है का? हाँ, लिखा है केकरे घर के हुआ भैया? ना, ना, केकरे घर, बहुत लुखा है, का जान लो। लुखा है, ये है, चलो, उतर बाय फाय। अरे, हल्के छोड़ चलाओ, देख, देख लो। ये ढोंगो पटो जाई है। हाँ, आज धरा उठावा, हमारा मन का हाथ में। देखावा था नक्शा। हाँ। देखावा, देखावा। हाँ, ले भर भर लाओ भैया, हम बोल दिए फट से। लाओ, लेके जाओ, झट से बोए का वो। वो आज हाथ कोई सुन के हमरो मन कर पता नहीं कितने घर पे। हाँ। गिरा, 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 गिरा। चला, मारा रे, चला, मारा, चला, उठ जा, खराब अगर ना हम अरे, ओ, देखो भैया, तो मुड़वा फूट गया हो। उठाओ, उठाओ, गड़िया उठाओ, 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 ये कहीं तो मत करो। बाप रे। ये दादा हो। ओ, ये मारे खून उठाओ, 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 यार, गड़िया उठाओ। उठाओ, ए, एक बाहर करो। उठाओ, मुड़वा पकड़ो, मुड़वा फाट गया। मुड़वा फाट गया। कहाँ ना? कहाँ ना रे बाप रे? ये देखो भैया, ये तो हो। अरे दादा। ए, वो खड़ी कर, खड़ी कर, गड़िया उठाओ। अरे दादा। और कहूँ लाग है? फोन कर, फोन, फोन, फोन कर। गोड़वा टूट गया लागत। अरे दादा रे बाप। मुड़वा फूटी गया बा। ए, अरे भैया, उठाओ। अरे हाँ, ये तो, अरे, तो बहुत खून बह गया। अरे बाबू, बहुत पूरा खून बह गया। अरे बाप रे, अरे दादा रे। अरे दादा। ये गोड़वा हुए? अरे दादा। लागत। ए भैया, तुहे कहन है भैया, कब्बे से नाही। हाँ, कि लइके गड़िया हम देखी पाए नहीं। अब वो गाओ ना, कब्बे से ना करो। कब्बे से नाही भैया, तुहे मना। ले चल, कहूँ ले चल। अरे यार, कहूँ बैठावा जाए, बताया जाए पे वजनो हो जात है, देखत हो? ए, का बताई? बैठा, कहूँ अच्छे ले बैठा, कहीं बैठा। बैठा, दौड़ के जा। ये छाह बा, ये छाह बा। ये छाह बा, बैठा। अरे राम। ले जा, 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 दौड़ के बला के आ। हाँ। इनके दादा बला। अरे, ये बहुत पिरात बा हो। गोड़वा तनिक कैसे अरे, बहुत पिरात बा। अरे, हमें गोड़वा अरे, यह गोड़वा में लाग का खून। ये टेढ़ हो गया। अच्छा है, तू देख, उ करो, ओकरे बाद हम इनके दादा जनाए। दौड़, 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 दौड़। हाँ। अरे दादा। हो गया। हाँ। अरे काका। का हो ये भाई? अरे तू यह निरावत है, मैं तोहार लड़कवा मोटरसाइकिल से गिर पड़ा, गोड़वा टूट के मुड़वा फाट के, चलो भाग के अरे देखो एका सारे का जतना मिनहा करो। अरे कहाँ है भैया? गोड़वा कुल ऐसे फुअल लिहे बा, पूरा ही मुड़वा फूट गया बा। ओका सारे मिनहा के रहे कि भैया गाड़ी लेके जाए ना। गुस्सा। सार जौन है, अब का करी हम बाबू? अरे अब तो काका जू आना दाना तो ठिकाना है नहीं भैया। कहाँ है लड़कवा मेरे कोई बैठावा गए बा काका। तोहरे सब का करत रहो भैया वहाँ? अरे वही खाद बोई जात रहा। बताओ ये है, ये सारे जौन है, जा, जा, जीव का जहमत कई दिहिन। चल, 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 दिखाई। चल भैया, आओ तो। यह देखो, ये। क्या हो गया, बड़ा, बड़ा बताओ, एक अरे छुआ ना दादा। बताओ, हे भैया, तनिका बाबू पहुँचाए दो भैया, एका कैसो। हमरे लगा तो कौन एम्बुलेंस को फोन करे, एम्बुलेंस को फोन करे। एम्बुलेंसवा काका एक दाईं ट्राई मारे न, का बोलते, खाली नहीं है। अरे भैया, कुछ व्यवस्था करो बाबू, एका ऐसे, ऐसे उठा ले भैया। कुछ पैसा कौड़ी धरे हो? अब भैया चलत है, केहू से कर्जा कुआम लेब बाबू, का करी, मारी बर्बाद कर दी सब। एक तो घर में जहर खाए पैसा नहीं है बाबू। अरे काका, पर समय तो लड़के सारे अच्छा काका, ढेर बतुआए में बाझव ना, नहीं देखा तो अच्छा उठा भैया, उठा, हे बाबू, हे तनिका उठा। ये हमरे लाग ढेर इनके पिरात पैसा का उठा भैया, उठा यार। दवाई खराब दादा। अरे कमान हो तो बंधन आई नहीं, वो तकलीफ नहीं है हम। ले चल भैया, ले चल बाबू, ले चल, अब चिल्लाओ, चला बाबू वहीं। ले चल भैया, यहीं खटिया तो है, ले चल बाबू। ले चल, ले चल भैया। खूब मजा आवता है। ए काका। हाँ भैया। वो खटिया बिछाओ। ए, खटिया बिछाओ। बिछा, बिछाओ। ला, ए, नहीं, यहाँ ला भैया, नहीं। अरे, खटिया बिछा रहो। अरे, बिछाओ ना, एक से सुताओ यार। का बिछाओ, का बिछाओ? यही ला, यही। अरे, रे, रे, रे। हमार उल्टा पड़ जात बा ना। चल, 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 चल। सुता दो, सुता दो भैया। हे काका। दौड़ रे, दौड़, हाँ दौड़, भैया। दौड़, गाड़ी जाओ, दौड़ के देखो, उनका गड़िया खाली हो तो कहो तो फट से। जात है, जात है, जात है भैया। जाओ, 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 जाओ। ए भैया, ए। हाँ भैया। ये हमार वो लड़को एक्सीडेंट हो गया है, चोटाई गया है। हाँ। और तनके भैया ये बस्ती पहुँचा देतो। ना भैया, हमरे पास टाइम नहीं बा। अरे मर्दा सामी, ये खड़ा होके मजा लेत रहे हो, यहाँ खड़ा। भैया, विधायक के लड़कों के लेके हम जाए, हम लेके जाए थे बस्ती। अरे जाओ यार, तू मर्दा सामी आए हो, मजा ले आ रहे हो यहाँ। अरे चिल्लाना नहीं, विधायक से कहवाई दे। हाँ, जाओ कह दियो जा। हाँ। हाँ। ए भैया, गड़िया तो नाहीं मिला बाबू। का बा, काका? वह उनका वो ठेला वाला आओ तो भैया। गड़िया का करे? गड़िया उनका कहीं हम कहूँ बिजी है, जात है। भाई भी ड्राइविंग मिलबो नहीं करत कौनो चीज। वह दिन जा भैया, वह तनका ठेलवा लियाओ बाबू। ठीक बा, हम जाए के लेके हमारे यहाँ गोड़वा भैया पिरात है, का करी? ठीक बा, ठीक, ठीक। आज फूज के धई देसी। का बताई? काका? का भैया, भैया? अरे गए रहनु यार, हाईवे दैवी कुछ मिलत ना है काका, उ ठेलवा लेके गए, चला गए लकड़ी चिरावे। हाँ। अब कौनो चलो गाड़िया देखी भाई। अच्छा रुको तो हम जाई तनका देखियो, तनका लड़को, तनका माछिया हाँ का करो भैया। अरे अब चलबो पहिले मछिया हम जाई तनका, जाई देख, दूसर गाड़ी देख ली। चलो। हाँ। अरे भैया। हाँ भैया। अरे जो विधायक के लइके जाते हैं, हाँ। उनके मीटिंगिया कैंसिल होई गई। तो भैया हमारे ये लड़का कोई लड़कवा काम लेके चलो भैया। हाँ, चलो भैया, चलो, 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 चलो भैया। तो गाड़िया घुमा लियो भैया। घुमाई ली? हाँ, घुमा लियो तो बाबू, ये हरिया चले बा ना। अच्छा, अच्छा, ठीक है, हाँ, घुमा लियो। हाँ, घुमाओ। रुको एक मिनट। चल भैया, चल। चलो, गड़िया। अरे दा हो। चलो उठो। अब यही फेंका अभी। अब फेंका। हाँ। अरे गोड़वा पिरात बा भाई। गोड़वा पिरात बा तो का मुड़वा धइ लियो गोड़वा। चलो। अरे, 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 छोड़ दादा, अरे। चलो, वो चप्पल दे दे बाबू, चप्पल हाथ में दे दी। हाथ में पहिरा दी। अरे आराम से लाओ भैया, आराम से, आराम से। अरे लावत है भैया। अरे उठाओ तनका ऊपर। तनका भैया गड़िया ते ले आओ। ए, हे, ना करो। ए, हे, ना, ये मजा आई अब भाई। हाँ, चलो। बैठाओ भैया, बैठाओ, बैठाओ, जल्दी। कैमरा हो। अरे, तो बहुत सीरियस है यार। अरे बाबू, का करी भैया? अरे बैठाओ भैया, बैठाओ जल्दी। धर, धर, धर। अरे भैया। चल भैया, तन संगरिया बैठ जा बाबू, हम आवत है, तनका पैसा ले ली, व्यवस्था कर ली हम पैसा वाला। चलो, चलो, चलो। बैठा, बैठा लियो। बैठ जा भैया, बैठ। बाइक चलाओ। तो खूब फास्ट चलायो भैया तू। अरे तू घबराओ ना मत। तू बैठो काका, तू चला। अरे हम पैसा तनका इंतजाम कर ली भैया। चलो। हाँ। चलो भैया, चलो, चलो, हाँ। चलो। दादा बम्बई ना करो भैया, भूत के भैया। ले भैया, ले, ले भैया, ले आओ। ले बाबू, ले आओ। पकड़ भैया, पकड़, पकड़, पकड़। ई चलो, सब का करी, ले आए डॉक्टर के यहाँ। अब भाई, ये इलाज हो जाए नीक से। आओ, आओ, अरे, हमारा बच्चा, आओ। पकड़ो दादा। पकड़ो, पकड़ो। हाँ। ले चलो भैया, ले चलो, ले चलो, ले चलो। अरे दादा। कूदो ऐसे कुकुरन खान। हाँ। कहाँ ले गया था? पहले भरवा तो दे दियो। अरे बाबू, तुम्हें भरवा यहाँ दवाई कराई, भरवा यार, तुम यार। अरे नहीं यार, भरवा दे दियो तो हम जाई यार, गड़िया धोवाए को। अरे बाबू, अच्छा सझवा ले लियो भैया। सझवा ले नहीं, गाड़ी धोवाए जाई थे यार हम। अरे अच्छा सझवा ले लियो बाबू। अच्छा ठीक। आओ, आओ, अब तो मजा आ जाई। आओ, आओ बच्चा, ये ब्लाउज लटा दो भैया, ये। अरे। ए डॉक्टर बाबू। का हुआ? भैया, हमारा लड़का एक्सीडेंट हो गया है भैया। तनिका मलहम पट्टी कर दो बाबू। सीधा करो, सीधा करो। सीधा कर दो भैया। पैरो टूटा है डॉक्टर साहब। अरे, गोड़वा ना छोड़ दे, दे। और सीधा करो इधर। ए, ऐसा लम्बा लम्बा कर दो बाबू। गोड़वा कटरिया में छटक गवा दागा। वो देखो कटरिया में देखो कौन और सीधा करो, और सीधा करो। और तेज चलाओ। भन्न भन्न लइका उड़त रहे हो। अरे काका, खदिया बुआवा जात रहा, ये चार पांच चक्कर लगाए हैं, तब हम जाने हैं कि कौनो न कौनो बात आज। देखो बाबू, ये गोड़वा तिनका ये देखो। हाँ, छुओ ना दादा। यहाँ की नस टूट गई है। नसिया? हाँ, ये टेढ़ा हो गया। अलग से नहीं लागी? अलग से नहीं लगेगा, इसका सर्जरी करना पड़ेगा। अच्छा। हाँ, यहाँ से नस टूट गई है। हाँ। और ये भी डैमेज हो गया है। अच्छा। हाँ। और यहाँ? सब हाँ, देखो, मुड़वा फाड़ डारे बाय। इधर टाका मारना पड़ेगा। ये मुड़वा चलत रहा। मुड़वा से क्या गिरेगा तो टूटेगा नहीं? अच्छा, हाँ। सर फट गया है साहब। या। ये फट गया, सर फट गया। ससुराल फाट गया। खून ज्यादा गिर गया। हाँ, तो बाबू का हुई? ब्लड चढ़ाना पड़ेगा। ब्लड? हाँ। कौन मेर ब्लड लाई? अरे खून। अच्छा, खून। पढ़े नाहीं है साहब, पढ़े नाहीं है। तू साले बीच में बोला ना करो। अच्छा बाबू, नाहीं बोला। लिखे नाहीं हम। कह दो बाबू, कह दो पट्टिया। ब्लड। यहाँ, ये सुनिए, यहाँ मैं सुई दवा कर दे रहा हूँ। हाँ। ठीक है? हाँ। और छोटा मोटा क्लिनिक है। अच्छा, अच्छा। तो यहाँ पूरी दवा हो नहीं पाएगी। अच्छा। ले जाओ बस्ती। अच्छा, ठीक है? ठीक है, ठीक। प्लास्टर तो मैं थोड़ा बहुत कर देता हूँ। हाँ। गरम पट्टी बांध देता हूँ। हाँ, नहीं, ठीक है, बांध। बस्ती ले जाना पड़ेगा, एक कटोरी में लगवाना पड़ेगा। अच्छा, कटोरियो लगवाओ। हाँ, प्लास्टर करवाना पड़ेगा। स्टील का रहा था, एल्युमिनियम का? अरे, जो भी लगाएगा। कटोरी लागी दूसर टाइप, तू कहीं बोला ना करो। अच्छा, हम कही बस चम्मच और कटोरी बस वाला। अरे, क्या बात करते हो यार? रुक जाइए, पहले पट्टी बांध देता हूँ, ठीक है? ये गरमा है, हाँ? अरे, गरम पट्टी है। बीच में का बोला करते? गरम पट्टी हो, गरमाए रही है। अच्छा। वहीं से आवत है, जहाँ से बोला था वहीं से। नहीं, हम कहीं ढेकर उकर लाए हुए हैं। यही ज्यादा बात करते हो, तभी तो इसका हाथ पैर टूटा है। अब ये नहीं, अपन परेशानी नहीं बिलगाता है। अरे बाबू, जहर खाए के पैसा ना है, कैसो कई के इंतजाम कई के आए ना भैया, डॉक्टर साहब। अब जहर खाने का हो चाहे कुछ भी हो, हाँ। पैसा तो यहाँ लगेगा। अरे अच्छा ठीक है भाई। अब जाओ, सारंगी बजाना खूब 6 महीने। हाँ। पट्टी बांध दे रहा हूँ। हाँ। अब सारंगी बजाओ 6 महीने। तो वो बहुत तेज गाड़ी चलाते हो ना। वो खरीद के लाओ फिर सारंगियों। वो ए सारे, अब ई जब ऐसे होई गए तब अपन रेता चली के का करी है? अच्छा। हाँ। नहीं, हम कही कि मैंने सारंगियों बजाओ का हाँ, तोहार और गाँड़ फाटत होई कि सारंगियों खरीद के लाओ पड़ी। अब सारंगी बजई है ये बैठ के। अब वह डॉक्टर साहब के काहे मतलब है कि चले घरे ऐसे हाथ रही, सारंगी रेता। नहीं, नहीं, हम जान नहीं पाते, कहियो मला हम पट्टी कराए नहीं यही, तो ही नाता हम जानत नहीं। अच्छा देखो, डॉक्टरी हो, बोलो ना ढेर। यहाँ से लगाना पड़ेगा इसको। सर उठाओ, उठाओ, उठाओ। अरे, लंबा तनका बांधा जाए डॉक्टर साहब, हथवा जैसे, हाँ, ये। एका यस कराए दीन जाए, नहीं बाद में दिक्कत होई है, यस कराए दीन जाए। चिल्लाओ, चिल्लाओ भैया, चिल्लाओ, ये हुआ। अरे सुई लगा देता हूँ। अरे हाँ। अरे, कौन हाथ बढ़ा यही तो, जो टूटा है वो नहीं। हाँ। यहाँ सीधा करो। अरे, ऐसे सीधा नहीं होई। यहाँ भी लग गया है। अरे, चोट लग गया, खुरच गया पूरा। अरे, सीधा करो ना, कहीं और लगा दूंगा तू। आगे पीछे। अरे, ए, बस, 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 बस। बहुत तेज लग के उड़त रहे, खूब उड़त रहे। अरे, हम जानत रहे गिर पड़ब दादा। अरे, क्यों जान के करत है कुछ, लेकिन बहुत फास्ट तू चार पांच चक्कर लगायो है। अब ले जाओ। हम कही तो दवाइयो या कुछ डॉक्टर साहब नहीं दी। दवाइया दे दो हो डॉक्टर साहब। दवा लिख दे रहा हूँ। आई गोड़वा में पट्टिया बांध के गटइया में नहीं टांग देबो। अरे सारे गोड़वा भाई, वो पट्टी बंधेगा? पट्टी में लागत है। अब एकर टांग दी तो वो कम वैसे झुलावत रही। जब ये प्लास्टर चढ़ी। अच्छा। दवा लिख दे रहा हूँ। दवाइया लिख दवा दो। थोड़ा दे दे रहा हूँ। हाँ। लो, शाम सुबह खिलाना। हमें समझाओ साहेब, साहेब बहुत जाके बाहर दवा ले लेना। अब बाहर हम कौने जगह जाई बाहर? अरे स्टोर पे और कहाँ? अच्छा, स्टोर पे हम पागल हो एकदम से। कमाए कर, दिमाग खराब कर दे रहे हो। नहीं, नहीं, दिमाग नहीं खराब हुई। ज्यादा ही बोलते हो। भगा देंगे यहाँ से। अच्छा, ठीक है, ठीक है। ले जाओ, ये दवा ले लेना, ठीक है? हाँ। और लाके ये शाम, सुबह, दोपहर, हाँ। तीन टाइम खिलाना। तीनों टाइम? हाँ, तीनों टाइम। तो आज तो बड़े दर्दिये के राहत रहित न कई दिन गए बाय। हाँ, तो दवा दे रहा हूँ ना आज के लिए। अच्छा, ठीक। तो बिहान है, अब यह दिन तो फिर कोनो बिहान सुबेरे लेके जाओ जब। हाँ, सुबह ले जाओ। हाँ। अब वो हमको आराम रहेगा थोड़ा। सोचित है टिकट निकाल ली ट्रेन वहाँ का। हाँ, जाओ, जाओ, जैसा दिल करेगा वैसा करना। वैसे लेके जाई। हाँ, सही है। हाँ। तो टिकटवा कितना लाग जाई? अरे सारे मुझे क्या पता है? डॉक्टर साहब का जाने। अच्छा, अच्छा। ले जाओ, ये दवा लो। बस्ती चले करती जात है, ट्रेन बुक करे के सारे दिमाग चढ़ चढ़ जात है। हाँ? डॉक्टर साहब दवाइया लिख दिन गए। हाँ। पैसवा कितना भय? 3500। 3500 रुपया, 3500 रुपया दियो काका, अपनो देखा ले जोन गड़वन तोहरे भय बा। भैया हमार वाला टिकट देख लियो। ये कोरसेंग हो गया, यहाँ दवा नहीं होगी। अभी कहाँ जाई? ये जाना पड़ेगा सर्जन के पास। हाँ। वहाँ दिखाओ। अच्छा, वह जांच से हुआ। हाँ, ये जांच करना पड़ेगा। अच्छा, ठीक। तो पैसवा आ जाए, दे दी। हाँ, और क्या? डॉक्टरी में उधार होता है क्या? 3000 ले लियो। हाँ। और 500 ये आगे वाला ले लियो। आगे वाला? हाँ, आगवा। हाँ, जब फिर लौटोगे तब? हाँ, वापसी आ। हाँ, जाओ। हाँ। चलो भैया। जाओ। तीन चार व्यवस्था किहिन काका। अब ये घरे बैठ के सरंगी बजाओ। जाओ, 6 महीना सरंगी बजाओ। 500 के कुर्सी काटो। हाँ। 500 के कुर्सी काटो, खटिए पर दवन खोलो। अब बताओ। तले डिब्बा धरो। हाँ, और दुई मनई इनके पाछे काज करो। अब वो आइए है भैया, अब का करी? कब खरीदत रहो? हाँ। अपने मन के है, चलो, और तुम ए, पर्चिया लाई लो दवैया वाला भैया। हाँ, पर्चिया धई। हाँ। अब ये न कैसे लेके चली? अब भाई का बोलते, फिर आवत है ना साधनवा, वहीं से लेके चला जाए। तब ठीक बा। हाँ। तब तक यहीं आराम करे दियो। करने दो, करने दो। हाँ। पंखा लगा दो। हाँ, पंखा लगा दो। इमरजेंसी वाला पंखा नहीं है? नहीं, नहीं, हम पंखा है, लगा, लगा। अच्छा, तब वह लगा दो। ठीक। चलो भैया, तनका चाह हो पी ली। दोस्तों, आप लोगों से निवेदन है कि रोड पर गाड़ी धीरे चलाएं, हेलमेट लगा कर चलाएं और जीवन बहुमूल्य है। और दोस्तों, हमारी वीडियो अच्छी लगी हो तो लाइक करें, सब्सक्राइब करें, कमेंट करें। कमेंट में हमें बताइए कि वीडियो कैसी लगी। धन्यवाद। धन्यवाद।